हाँ बलम कलकतिया। बाद में हम आई तो आपके अच्छे से बनाए फिर। अरे माई रे बाप रे। नहीं। चला, चला। हाँ, चला। बाबू, ए बाबू। ए बाबू, ये सब सबके वो चाहे बाबू। का? बाबू जाता बजारे। हमका फुलकी चाहे बाबू। हाँ बाबू। को छोड़ दे यार। ये चुप्पे रहे ना, जा ले भाई, ये जा ले लाठी भाई, मोहन जा दे तोरी। और का कहबे करे केहू से? बाबू। हाँ? कुछ नाश्ता उस्ता ले आई? आज कैसे सवेरे दुल्हन? अरे बन गवा, हम के जाई पूछ ली बाबू से, ले आई, दे दी खात तो लेत आई। अच्छा, चला, लागत है हमरो घर में जान ला कि अब लक्ष्मी बास लेइहैं, सवेरे उठे लागू सब क्यों तो अब। चला ठीक है दुल्हन, जा ले आवा, नाश्तो कइ ली। ठीक है। हाँ। चला भगवान कम से कम सुधर गई, नहीं हम तो जानत रहे कि सुधरबे न करिए सब जनी। अब सवेरे उठ गई, अब सवेरे नाश्ता तो पउबे करबे। चला जौन आए तौन आए, ठीक है यार। भगवान जाने सुधर गई, नहीं गाँव वाले ताने मारत है। कहा थे बाबू? हाँ। कचालू बरई ले आई? कचालू बरई दुलही? हाँ। हाँ दुलहिन, आज तो जान ल कि सबको जान ल कि आजकल एकदम सवेरे सबको उठता का? हाँ, आज हम 3 बजे उठे बाबू, कहा थे रोज ना, एक बार आज हम 3 बजे उठी रहे। बहुत बढ़िया दुलहिन, ये जान ल जिंदगी भर खुश रहू, तोका बताइ देत ही। ये सारी जौन गौना कारण तोरे पतोहियो, अरे 12 बजे दिन की उठत हियाँ, 8 बजे, 10 बजे उठत हियाँ। आज पता चल जाए गौराई का बा कि या देख लिया हमार दुलहिन, अरे सब उठ के आती हैं, सब रहीन एकदम। हाँ बाबू, ले आई फिर। हाँ दुलहिन, लावा थोड़ से खा ली। हाँ, जाते लेके आई। लावा, आज जान ला, हम आज खुल के खाब, खुश सही एकदम, और कुछ न कर। चला, कौनो बात ना है ना, ये जान ले कि अब सब सुधर जात यहाँ, और केहू कुछ न कहब। अच्छी तरीके से जौन अटे, या देख लिया, अब चाहे जे कहिए सब पकाई देबे हम, कौनो में बात ना है। हम सब कहा थे बाबू? हाँ? हेलुआ बनाई लाई? दुलहिन, हेलुआ बनाया का? हाँ। दुलहिन, आज तो हमका लागत है, आज नीक नीक बनाए घरे में। हाँ बाबू, आज 2 बजे हम उठ के बनाई दी। बस, बस दुलहिन, एक नंबर काम करे और कुछ ना कहा भाई, एक नंबर काम करे यार। अब जे आवे हमसे बतावे, के हमसे, हमरे दुलहिन से केहू अगर सवेरे केहू उठ जाए तो लिख दी जहाँ कहाँ गुलामी बजाए देब हम, यो जान ले। तो लाई बाबू, खाबे? हाँ दुलहिन, लावा, आज कुल के खाब दुई कवर, जा लावा। लावत ही। अब सबके मुँह न पीछे कर दीन तो हमरो नाम नहीं। बतावला संझा जौना बासन परा है, एक गिलास नहीं है पानी पिए का। अब खेते से आवत है, चली जौना गिलास माजी जौना पानी पी। कानी बाबू कुछ पाएन कि नहीं खाए पिए का? जब बर्तनवे नहीं माजा है तो का पाए हुई, चाह न पाए हुई है। चली धोइ ली तो जौन अब दइ दी। अबे काल के बर्तन आटे परा। ये जान लिया कि ये धरती माई या गोड़े की ले जान लिया, हमरे घरे जितनी दुलहिनिया सब सुधर गई। अब केहू जौन आटे हमका ना कहे अब। बाबू, हाँ? आज खाना देर में बनी। काहे? अबे खाना ना बनाबे, कल के बर्तन नहीं माजा है। काहे दुलहिन, अबे सब कहत हियाँ, केहू हेलुआ बनाए, केहू कचालू बनाए, केहू कहत हियाँ नाश्ता ले आई। नहीं बाबू, अबे काल्हो के बासन नहीं माजा है, संझा का। बहुत, ई कैसे कहत हियाँ दुलहिन, हमरे समझे में ना, वो सब अबे सबराई ना आई एकदम, का सब कहत हियाँ, बाबू एका लाई का ले, ओका लाई का ले। अरे बाबू, हम घरे खेत में पानी लगाए रहे, काल के बासन में पड़ा है, अब आए चलते माजी तो बनाई थी। का बताई हम, ये जान ले दुलहिन, अब हमरे रिसई लागत ही है, हम इतना खुश भए आ जाए, और आजे जौन अटे कि कुछ बनाए नहीं। नहीं, अबे काल के बर्तन वही परा है बाबू, जाते माजे, माजे तो बनाओ तो चाय होए पउबे। का बताई हम, अबे कुछ समझे में ना आवत, हम का कही, का ना कही, कहाँ बाटी हो सब जने? होइया होए, केहू छते पे होइए, केहू दुआरे होइए। बस दुलहिन रुक जात, अब ठीक ना होए, अब आई ने जान ला कि अब घर से ना बेघर कर दीन तो हमरो जान ला कि अब नाम बदल देइए वो सब जनी, अब ये जान लू। केहू देखात नहीं बाटे। हेलो भैया रे, आप सबके लिए एक अच्छा सा प्यारा सा सॉन्ग सुनावे चलते ही, और हमार वीडियो सबके देखा जाए, ठीक बा? अच्छा अच्छा कमेंट कर जाए, लाइक कर जाए, और बहुत सारा प्यार दे जाए, ठीक बाटे? हमार चैनल तो देखी, जल्दी जल्दी हमार सब्सक्राइब बढ़ जाए, फिर हम सबके दिखाई अपने के, देखा हमार वीडियो कैसे वायरल भवा बाटे। अच्छा अच्छा रील सुनाते, आपके की अच्छा सा गाना सुनावत ही। जा रहे हो लौट के आना, देखो तुम हमको न भुलाना, हम तो तेरे आशिक पुराने हैं, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे। जा रहे हो लौट के आना, देखो तुम हमको न भुलाना। तो भैया रे, देखा ना, आपके इतना अच्छा सा गाना सुनाए हम ना। हमरे वीडियो के बहुत अच्छा से लाइक करा जाए, अच्छा अच्छा प्यारा प्यारा कमेंट करा जाए और बहुत सारा प्यार दे जाए, ठीक बाटे? काहे से कि हम बहुत छुपके से देखत हा, यहाँ केउ देखत ना, चुपके से वीडियो बनावत ही। अबे गला में थोड़ा ठीक ना बा, बाद में हम आए तो आपके अच्छे से बनाए फिर। हम ही कहत हई, हियाँ के तक लुकाए खड़ी है। हैं? लील गाय बा का लुकाए खड़ी है? इनका सबको हम का बताई, का नहीं, सबेरे कहीं आवत है तो का बाबू नाश्ता लेके आवत। आधा घंटा हो गया, नाश्ता नहीं, कुछ नहीं लेके आई। यहाँ एक लुकाए खड़ी है, जी चुराई। अब रुका, इनका बताई तो। हेलो भैया लोग, हम इतना दिन से वीडियो बनावत ही, आप लोग सब्सक्राइब ना करता है। देखा, देश देश के मनई कितना आगे बढ़ जाता है, हम पीछे नहीं है। इतना चोरी से बनाई तो फिर भी सब्सक्राइब करें ना आप लोग। गाना नहीं आत लेकिन सुनाइ देत ही। नई झुलनी के छैया बलम कलकतिया घुमाई दाना, नई झुलनी के छैया बलम कलकतिया। हमरे ही नहीं समझे में होता है सब काज, काहे कि जैसे खड़ी यहाँ कतो हिया, कतो हुआ, और कोनो काम है नहीं। इनका देखत ही ये ऐंठत हिया कान के तब। का जानी का बा? इनका सबके लागत है हमार दिमाग खराब होता तो घर में आग लगा देबो भाई ने। ये जान ले। क्यों घरे में आइए ना, सब बाहरे निकलिए। सब जना छुट्टू है यहाँ का। उनका देखित घरे में। अरे बाप रे, आज तो हम रीले नहीं डाई, इतना देर होइ गया। चला अबे डाल देई, आज तो ढेर देर होइ गया। चनाचूर गरम बाबू मैं लाई मजेदार चनाचूर। भैया लोगन, आज ज्यादा समय ना आया है, और हम चैनल के सब्सक्राइब करें, देखत जाएं, खसकावत जी जाइए भैया लोगन। आज हम बहुत लेट में डाए, मगर देखत जाइए जरूर। हमरे ही नहीं समझे में आवत है कि जहाँ जात है तहाँ का निकाल मोबाइल हम का जानी का करती है। इनका ससुरन का अगर आ गए अबकी परदेस से ना, तो इनका सारी कह दे सब कल लिया जाए यहाँ से। ये पता नहीं कैसे जब मोबाइल से लगाए, पता नहीं का में करती है। हमारा दिमाग खराब हो गया। हम ये जान ले कैसे हम दुआरे भरे में ऐसे नाचत है, इसे जौने यारी जाते हुए यारी देखत है, क्यों काव कहती है, क्यों काव कहती है। कहीं आवत है, बाबू तोका बनई, लाइक दई दी, हेलुआ, आय? हेलुआ नहीं तो एक काव लाइक देंगे, हेलुआ खुदे मुँह बनाई। अब इनका बताई। कहो सुभाष, देखा तनी तो, ये आकाश के भौजी है इनका। हाँ यार। अरे यार, इस समय यूट्यूब पर छाई गया है एकदम यार। बहुत मस्त लागत है। मस्त लागत है। एकदम ट्रेंडिंग में है यार, ये सब अरे यार, इस रहे दादा यार, करोड़पति हो जाएंगे यार। हाँ यार। पैसे, पैसा तो। अरे यार, ई भौजाई तो बड़ी मस्त लागत है यार। बाप रे, जौन गाना गाए यहाँ, देखा अरे वाह, डांसो करते हैं भाभी तो। अरे, ई तो हुआ जौन पिछले साल की बियाह कर रहे हैं। बाप रे बाप। अरे यार। तो गदर मचा दिए यार सुभाष। भाई, ज्यादा जिन दिखाओ ना, फिर जान ले। अरे यार। चलो, अब रात में देखे। सुभाष हो, एक स्क्रीनशॉट मार के रख लीन जाता है, अकसवा आए तो ओका दिखावा जाए ना। वो कोई मोबाइल वोबाइल लेहन नहीं रहा तू। एक बात है। हाँ। दादा कुतिया है, लेकिन जौन अबकी बियाह करन, बहुत सुंदर ही है। बहुत सुंदर तो ये है यार, एकदम जान ला गाना गावत तो एकदम जैसे लागत कि लता मंगेशकर गावत है। या आकाश जात तो हाँ, ए आकाश। का बा बे, तोहन के थमीने बोलावता है? अरे तई चला आवा हियाँ यार, बहुत जरूरी काम है। अरे यार, हमका बहुत जरूरी काम, हमका तो कुछ अबहीं जात है, कुछ काम है। तो तोका आवा बड़ी अच्छी चीज देखावत है, आवा सुनबे तो यार पहले। तू सब भैया देखत जा, हमका काम है, हमका जाब जरूरी है। सुभाष यार देखा बोला तोहरेन काम की चीज है यार, चलता है, जल्दी आवा। का देखावा, तहा देखावा। देखा, एका देखा पहले तू, एका देखा। देखा तोहरेन घरे कहीं। यार, इतना यार बिलारी के सीन देखावा तहा यार। हाँ, एका देखा। कबे, ई बता, ई कहाँ से तोरे लगे फोटो आए? बता, बता, जल्दी बता, ई कहाँ से आई? अरे, एक नहीं बा, और बा, या देखा। क्या बात? अबहीं जान ला, तू सब बहुत गड़बड़ काम करता है। फोटो पाया कहाँ से, पहले बतावा एका। अरे यार, तोहरे भौजी वीडियो बनावत ही। इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सब पे वायरल ही है। कहते यार, फालतू बात ना करना, हम तुरंते मार हो जाएगा, जान ले हा। देखा। अरे यार आकाश, देखा, अब हम गांव देश का आदमी है, तोका सोच समझ के बताए देत ही, आ तू उखड़ जाता है। इतना नीक नीक वीडियो बनावत यहाँ देखा था, जौन गाँव नहीं गावत है। वीडियो भैया हमका जिन दिखावा, ई वीडियो गलत आटे। ओकरे बाद हमरे भौजी रे जान ला घरे से बहरे ना निकरतीन, कहाँ वीडियो बना ली है? अरे यार, तोहरे एक भौजी ना है, जय भौजी है, सबको वीडियो दिखाई। पहले ही बताओ तो सारी फोटो कहाँ से पाया? एका बताओ ना भाई, देखा अब हमरे बहुत गुस्सा आवत है, जान ले। तू गांव देश के मनई है, तोके बताए दे। अब तू जौन मन कहे तौन करा भाई। अब हम सब तो वीडियो देखा, वीडियो आए देखब जरूर। वीडियो आओ, एकदम मनपसंद वीडियो है। अच्छा, तई दिखावा एक ही और तो। यार, ये उस तरह करी नो आटे यार। यार, देखा। अरे भाई। देखा, तोहरे घर के पिछुआरवा के आटे, देखा, देखा, पहले वीडियो में देखा। अबे हमका भरोसा ना होता, बात सही से बताओ, ये फोटो कहाँ से पाया ना जान ले हा? तहार कसम, स्क्रीनशॉट ले। ए राम हो मारी। अब तू मोबाइल नहीं ले यार, नहीं तोहरे मोबाइल में दिखाई थे यार। भौजी मारिन पूरा। ये तो मारिन पूरा एकदम जान ला, घरे की इज्जत मिट्टी में मिला दिहिन जान ला। लेकिन सुभाष भाई, वीडियो नंबर 1 का बना था। वैसे तो भैया रे, ये सब हमका सही ना लागत है, लेकिन एकदम चलते बाबू से बताओ अपने जरूर। हाँ, बात सुन ले। हाँ। अब तहा सब दुख दूर हो, देर ना आए। अब वीडियो चुप रहा यार, हियाँ इज्जत चली जात, यहाँ हमरे बाबू के देखत आ, बतावत आ, हमका पकड़ के ले आवे के परे, तुहूँ बताया। अरे यार, हियाँ अच्छे अच्छे वीडियो बनावत है। अगर वीडियो वाली बात सही निकली तो आज के आज उनका वीडियो हम बाबू का एक बंद करवाओ, बेका जाने रह जाए। तू सब बहुत मजा लेता है, देखा तई, हुआँ एका डिलीट करा। ल्या, फोटो ऐसे स्क्रीनशॉट और मार के का जरूरत है फोटो ये ले तो का? काहे तो डिलीट करबे हमारे कैसे? डिलीट कई दिन करब ना। अब फिर से चालू करके स्क्रीनशॉट ले ले। जाते हम तुरंते बाबू से जाते ही बतावे। जा, जा, जा। जा। देखा जाए यार सुभाष, वीडियो तो नंबर 1 के लेकिन बनावत यहाँ, जौन गाना गाए देत यहाँ भाई साहब कि मन हरियर हो जाए। सुभाष यार, वीडियो तो नंबर 1 का बनता है यार, देख के एकदम मन हरियर हो जाता है। ठीक है। हाँ। यार, घर काम आवा, चली। हाँ, आवा, चला जाए यार। आवा, बहुत देख चलो, ऐसे चुप्पे से अगर बनाओ तो फुलवरिया देख लियो। बगियो में ना, आवा, आवा, चला जाए। ये जान ले, इनका सब कैसे हम बने बने में हेरत हई, ये जान ले भाई आए सब साँड़। जौनुम नाई तौनुम देखा, जौन आटे बैठी है, अब भाई की कौनो चीज नाई ना। हम तो यानी सुधर गए ये सब जने, लेकिन जैसे जान पड़ता है कि एकदम कौनो कुछ है ये नाई ना। कतो हियाँ खड़ी है, कतो हुआँ खड़ी है, एक जनी हुआँ खड़ी है। सब जान ला कि जान पड़ता है कि सब रही ना एकदम उठते मान के कहीं 2 बजे उठी है, तो कहीं 3 बजे उठी है। जान पड़ता रहन कि आज हम तू इतना खुशी बाय, लेकिन देखा तो इसे करायत की रहे, ऐंठत ये हारी, वो हारी, और कोनो बात नहीं। बस। का बाबू, काहे तू इतना गरमान हा? बस बेटवा, बात जिन करा, जान ले, हमें सब तू या ये जान ले, हिरास गए हम। अरे बाबू, तोका इसी बात बतावे चलते ही कि जान ला, तोहरे जमीन के नीचे से पैर सरक जाए। कौन खुशी लेके आया तू, हमका बतावा? ये नरक करे आए सब जोर अटे, सबेरे उठत ना आए, ना ढंग से खाना नहीं बनवतिया, मरतिया, हमार जिंदगी नरक कई दे आए सब जनी। ए बाबू, तोका जौन बतिया बतावा चलते ही ना, खुशी वाली बात ना है बा। जान ले, एकदम जान ले, अपन इज्जत पूरा पानी में डूब जाए, जान ले। इज्जत तो जान ले बेटवा डूब गया है, पूरा गांव वाले कहत हा तोरे चार चार पतोह हाँ, खाली बड़कना जने के छोड़ के कहत हा तीन पतोह जौन तोहार यहाँ, ये जान ले दिन भर रखावत यहाँ दूसरे खेत, ये जान ले। ए बाबू, उ सब तो बात छोड़ा, हम गौना में गए रहे, सुबह सुबह साल का कहत रहन ही। का कहत? कहत है, जे जौन भौजी हरे यहाँ वीडियो बनावत यहाँ है। हैं? हाँ, वीडियो देखबो भाई हम। एका मतलब ये है कि भाई हम जात रहे तो वैसे लगाए के ऐसे हम तो जानी कुछ बतला दिया। का बाबू, मतलब ऐसे जुटी रही? हाँ, ऐसे कह के जो टाइम का का करत रहे, हमका देखी भागी सब जने। अरे बाबू, अब का बताई, ये सब तो मारत यहाँ एकदम जान ले, अब का बताई। ये जान ला कि ए बेटवा हिरास गया, सबेरे खाए के पाए रहे कि नहीं घरे। अरे बाबू, सबेरे से जान ला खाना ना खाए, हम वहीं जात रहे, बहुत जरूरी रहा नहीं, सोचे तई दुकनिया पे जाके चाय नाश्ता कर आए, उ सारे रस्तों में रोक लेहन। हम एक चीज कहती बेटवा, लइ लेते हारी कुचरी जोन हटे, हम तू अलग बनाइत खाइत नाहीं थे, जितनी जनी यहाँ खाए बिना मार दे, ये जान लिया तू। बाबू जान ला, आपकी इज्जत खातिर तई हम सोचत ही ना, जान ला हम अलग होइन जाई इनसे सबसे, लेकिन अब का करी, जनता यहाँ। ए बेटवा, जा चला जा, मड़ई में धरे है, जा चना बाटे, लाई बाटे, जा हुआ बेटवा खाए ले आज के दिन, ओकरे बाद भाई इनसे सबसे बतलाइत, घरे में क्यों वहाँ नहीं, ये जान ले, ऐसे हम नाचत रही, से हमर भागी। जाई बाबू फिर। हाँ जा, बड़कनी जनी यहाँ जा, उनसे मिला। अरे, वो तो बाबू हमका कुछ देबे नहीं करतीन। ये जान ले कि तीन जने जौन है ना, ये सारे मेहर गुलाम्मा है, ये जान ल्या। मेहरारू क दइ देन, जब कहत रहे जिन द्या, दइ दे यहाँ फोन इतना बड़ा बड़ा, और इम जौन अटे का जनी का ओइम मंत्र पढ़त रहत। हाँ बाबू, हम कहे हमरे स्कूल के फीस जमा कर दे, कहन कि ओ भैया बड़के जने कहन हइये ना बाटे फीस के पैसा। का बताई, कुछ कहत नहीं जात ही बाबू। हाँ, जा बेटवा, जा, हमार त लागत है अब सब कहत रहे तोरे चार चार ठी बेटवा, चार चार ठी पतोह, वही एकदम गर्दा मचावत तू एकदम रहबे। लेकिन कुछ नहीं हमरे समझ में आवत है कि नेको न होते न तबई ठीक रहन। सारी रुपये लगा दे, सारी जिंदगी भरे कमाई, बियाह शादी करे में लाए, एको लायक ना निकले। उन्हन सारे वही टाइम परदेस में गुलामी करता है, वही टाइम रहिए, और कौनो मतलब का नाहीं न। आइए छोड़ दे यहाँ, हमरे कपारे पे चुराए। ई खतम आए, ऊ खतम आए, ई खतम आए, सब मारता है, एकदम हिरास जाता है अब। इनका सबका अगर ये तरह दैना रहे, तो घर दुआरवा छोड़ के चला जाए, कतौ सधुआ जाए, तब इनका सबका समझ में आ जाए वही दिन है। बस, अब कुछ ना कहब एक बार। चली बाबू कह दी, जौन खाना दे दी, खाए ले बाबू का। रुका भौजी। का? का हो, खनवा वनवा कुछ मिले कि ना मिले, बना है कि नहीं? हाँ, खनवा बना है। बन गया खनवा? हाँ, खनवा बनाए ही। और तीनों जने यहाँ 10 बजे उठा थी। हाँ, वो तो देखते हैं भौजी, अगर तू ना बनावा खाना ना, जान ला वो सब खाना ना मिले, वो सब कबो बनउबे नहीं करे। जाई बाबू कह दी खनवा खाई ले। बाबू के जात या खाना खाए खातिर कहा है? हाँ। अरे चला ठीक है, हम जाते बाबू के कह दे ना। जा फिर कह दे बाबू का। चला ठीक है। ये जान ले गई थे, हमका इसे दिन पे जुरवा लेती है, हम जाना पापड़ आई थे डाए यहाँ गाँव में इसे हम जुरात आई और कुछ नहीं ना। जब देखा तब कहिए आज हम उठ गया बे, फिर कहिए कल उठ गया बे। इनके सबके जबान पे कौनो कीमत नहीं ना, जान ले, कीमत नहीं ना इनके जबान पर। ए बाबू। हाँ। चला आवा खाना खाए लिया। हम कहती बेटवा खाना खाब कब? पहले उनका सबका बोलाओ, उनसे फैसला कैली कि तू ई का वा करती है नौटंकी। उनका ई बता दी कि खाना अगर बनवा को ढंग से रहा नहीं तो अपन अपन उठा लिया बैग और निकल गया अपने अपने किया जेकर हियाँ हो। ओ बाबू, बड़कई जनी जौन बड़कई भौजी हैं, उन्हें बोलावत दिया, कहत दिया खाना खाए ला, उहे हमके कह दे। कुछ नहीं बेटवा, उनका जा बोलावा, नहीं कह दी बैग ले, सब कुछ जाए अपने नैयरे, और नहीं जैसी बिया बा, जाए उनके लगे, हमार गारंटी खत्म है, बोला लाओ बेटवा। बहुत बढ़िया बाबू, बिल्कुल तुरंते बोला के ले आवत है। बस अब खाना ना खाब, अब खाना खाब कब, जब एक जवाब हो जाए तबई खाब खाना। इनका सबका जौन अटे नहीं नौटंकी खत्म ना हो, रोज के रोज, रोज के रोज। ये जान ले कि जौन चीज कहिए जबान पे अटबे ना करी। दिखा देबे ना उ सबका। अब इनका दिखाइन देब हम। जौन हो तौन देखा। चली देखी आज वीडियो ना, आज तो बढ़िया वीडियो बनाए ही। हाँ हो, आज तो देखत हैं सब बढ़िया से। चला, इतना दिन के बाद आज वीडियो डाले ही, देखत हैं। अब भूखो लागी है, चलते ही बड़की दीदी बनाए हुई है, खूब बकायदे से खाबे, खाए के आराम से सो, फिर वीडियो बनावे, का करे के है। हाँ, कहाँ चलू? ई बताओ भौजी, चला तो वो बाबू बुलावत हैं। काहे का तू तो, तोसे हम बोलते नहीं, तू का करे बोलता हमसे? बोला चाहे जिन बोलावा, बाबू बुलावत हैं, हम हिक मारा आए हियाँ। अच्छा, चला, हम आवत ही। हाँ, चला, आवा। हाँ, चला। तुरंते चला, साथे चला क्या है? अच्छा, चला, चला। हाँ, आवा। भौजी, भौजी। का बा? घर में का घुसरी रहा तू? चला, बाबू बुलावत हैं। इनका किस लिए चलाया तू? अरे हम जानते हो, जानते हो, लगे उनके लिए फालतू उनके लिए सुबह सुबह चलाया। अरे हमारे घर जो ना रही तो का देखे बरे। चुप रहा, जा तू, तू आपस में झगड़ा करे लागत क्या है? चला, बाबू बुलावत हैं तोका। बुला दे बाबू के, हम भी कुछ काम करते ही। देखत या का, तोहरी तरह बिल्कुल नहू वहाँ, जैसे तू आ वैसे नहू बाटी। तो हम का करी, उनसे पूछो ना, हमसे का पूछो? चला बाबू, बहुत जरूरी काम है, बुलावत हैं। कौन काम है, कौन काम है बाबू? बहुत जरूरी काम है, मैं यहाँ बुलावत हैं। ए, मरवैया हो भौजी, मार ले हमका, लेकिन हम बुलाए हैं बाबू, तो चली चला। हम काहे मारब तोहका? हाँ, त आवा। बताए नहीं काहे बुलावत ही? हमका बताए होतन भौजी, तो हमका कोनो बात बतावत हिन बाबू। चला, आवा। बाबू तो और मारे यहाँ, जो भी हुआ यहाँ। हाँ, बहुत मस्त खुशबू महकत है एकदम, लागत है खाना बन गया है। अब जाई तो खाए के उलर जाब। ए भौजी, हियाँ का करती है? ल्या, तू सब जने आई जाऊ ना, तोहका सबे के अपने के हम वीडियो ना बनवाई देबै। अरे तोसी अच्छा हमार जाता है, तोहका का हमरा वो अच्छा जाता, तोसी ज्यादा नंबर पाए यही। होई गया, तो आज दू तीनों जनी होई गवा। अब का भवा? चला बाबू बुलावत हैं। चला देखी काहे बाबू बुलावत हैं, चला आवा। वीडियो, वीडियो, चला आवा बतावत ही। ये जान ल्या, आ जाए तो महीने जौन अटन का सबका हम ठीक कइ दी, एको मिनट न लागे। जब देखा तब इनका सबके नौटंकी एकदम फाँदे यहाँ। आज ये नौटंकी खतम कर दे। कहो काका, अब लागत तहार दिन कट जाए बढ़िया से। की हो? सुभाष। कहाँ जाता तू सब? अरे हम कहे चली काका से कुछ हाल चाल ले आई। ढेर दिन होइ गए रहन काका, हम कहे मिल लेई। हाँ, वो तो ठीक है, लेकिन अब भाई जौन टाइम मिले के मूड में ना है ना, एको मिनट। हाँ, यो जान लिया। मान गए दादा, ससुर हो तोहरे के ना है, चार चार पतोह सबके छोड़ दे यार। ये चुप्पे रहे ना, जान लिया भाई, ये जान ले, लाठी भाई मुँह में डाल दे तोरी, यो जान ले। अरे काका, हम बताओ यार, मतलब वीडियो वीडियो बनाओ थी, अब तहार दिन कट जाए, जेबा भरा रहे पैसा से। अब अच्छा दिन आवे वाला है, जाने दादा। अच्छा दिन आए तो आइए, लेकिन जौन अटे, जौन ऐसे ही बताओ, तू सब कैसे कहता, का बा हो, का बा बनवत हो सब, का करती हो? वो सब गाना गावत हैं यूट्यूब अब दादा हो। तोरे सहूर हो, तू गाय ले। अरे नहीं, हम सब ई नहीं कहत ही, हम सब कहत ही बहुत अच्छा बनावत यहाँ, बहुत जान ला कि एकदम गुनी पतोह पाए है यार दादा। गुनी पतोह के यहाँ बेटवा हम जानत ही, 12 बजे दिन की उठत यहाँ, और ओकरे बाद खाली अपनो खाए से मतलब है बस। अरे काका, हाँ। वीडियो में तो एकदम संस्कारी दिखा दी, खाए वक्त नहीं पहुँचता का? बेटवा यार, एकदम तोहा बैठा जाता है यार काका, पहले से ज्यादा दुबराइ गया। दुबराए का बेटवा, जवन इनका सबके करनी आए ना, लागत आए, ये में हमका लागत आए उठाए दिए सब। नहीं, नहीं, ऐसे जिन कहा यार, गाँव के सीनियर काका है हमारे। अरे टेंशन जिन ला, काका मरिए तेरहियो खाए के मिले। अरे नहीं यार। की आओ? की आ, का हुआ खुसुर पुसुर हमारे, कुछ ये नहीं। जा, जा तू सब। खुसुर पुसुर जिन कर, हमारे खटिया टूट गया, खटिया, उठा, खटिया टूट गया। अरे काका। नहीं, नहीं, टूट गया, हटा, हटा। तो गुस्सा ही गए हो। तो आज सबके जौन अटे, पहली बात बेटवा भाई देखा, हमारा मूड खराब भाई, अनाप शनाप निकल गया, केहू कुछ बोल दे भाई, ये जान लिया हमारे। चला हो फिर सुभाष। देखा हम काका बुढ़वा के बहुत इज्जत करी था, ये कुछ बोलत ना है, यही पिता समान है, बस ये इतना इज्जत कर लेते है। तो कहीं बता देते है। हाँ। का कहता है पतो, लेकिन जो छोटका ये बहुत बढ़िया गाना गावत है। हम कहते ही ये चले जा बाबा, ये जान ला, सब कुछ चला जाए, ये जान लिया, बस हमारा दिमाग एकदम आज खराब है भाई। जात है यार काका। हाँ, ये जान ले। गुस्सा ना। चलिए यार। आ यहाँ देश के जौन आटे बतावत है, ये चाहे वो चाहे, दूसरे घरे में होए तो खूब मजा लेंगे, अपने घरे में होए तो तब ऐसे बटुर यही से बिलार। ये को दिन रहूं सबको बता दे, इनका बाप मिले, इनका सबको तो बताई, इनका बाप मिले तो वही लगता है भाई चार गाड़ी उठाए दे दियो, जौन होए तो देखा जाए। जाए। अबे आई नहीं सब जने। का जनी कहाँ गई? आज जब बताई। ये जान लिया। गाँव देश में जौन अटे नाक कट जात है, जेकर मर्जी तेन जौन अटे, जेकर आवत जा। या बाबू बुला ले आई सब जनी के। बैठा, बैठा तो बताइयो। का तई? ई बतावा हमका, ई का वा नौटंकी फाँदे आ तू सब, हमका ई बता दे। हम का तई नौटंकी जौन ई फाँदे आ, ई सब का वा? नौटंकी काहे फाँदे आ, हमका ई बता दे। कौन नौटंकी बाबू? गाँव के मनई जितना हा, तोका बताओ तई दुलई। गाँव के मनई सब कहत हा कि ये, ई बनवतिया, ऊ बनवतिया, गावतिया, नाचतिया, का वा ई सब करतिया? हमका ई बतावा। बाबू, गाँव वाले ऐसने झूठे सब कहत हा, जौन कुछ उगरत है, इतना ज्यादा ना होत बा जितना सब कहत हन। आप फालतू परेशान होत हन। वीडियो बनावा जात बाटे, ऐसी कोनो दिक्कत थोड़ो है। अच्छा, हाँ, दिक्कत नहीं ना, ओका हम मानत ही। अच्छा, ई सब छोड़ा बतिया, ई बतावा, हाँ बाबू। धीरे धीरे लमसम लमसम सबको जान लिया, घरबारी हो चुकी है, हाँ? हाँ। आराम से आवत या जात या, पूरा गाँव देश में मेहरारू देखत या। हाँ बाबू। ई बताओ, जौन बड़का, वो खाली अकेले घरे के पतोह है, तू सब हो? हमहू सब यही बाबू। ई बतावा, खाली वो खाना बनाइए, तू सब 12 बजे दिन की उठत या? नहीं बाबू, अब से ऐसे कुछ ना होए। अब सुबह जब दीदी उठतिन तो हमहू सुबह उठ जाबे, टाइम से खाना उना बने। हाँ बाबू। ई बतिया बतावा हमका कि तू सब जौन आटे 12 बजे उठ के, आय, 12 बजे उठ के, ओकरे बाद चली जाबू, का वाई करतिया। अच्छा, ई बताओ, तोका सब कहीं बताओ भाई, बगीवा में गरे जने जने के देखत है, का वा कराइत की रहे साइड रोड के, पहले ई बतावा। बाबू हो, उ हम सबे रील बनावत रहे, सब आजकल बहुत बनावत है, ओसी पैसे वैसे मतलब मेहनत करबत पैसा मिले। हमहू सबे सोचे चला हमहू सबे बनाई, लेकिन अगर आपके बुरा लागत बाटे, सब कहत हैं तो काम वाम कई के सब बनावत हैं बाबू, एक बार दुई बार सब कहत हैं, जब पैसा आवे लागे ना तब नहीं जे आप सारिन बुराई करत रहेन, फिर कहीं बाबा तोहार पतोहिया बहुत अच्छा पैसा कमाता है, फिर ऐसे बोली। स्टार्टिंग में सब बोलत हैं बाबू। बाबू, ए बाबू। हाँ। इनका तो जनिक देखा जैसे कुछ जानती न हो, एकदम कितना सीधी साधी बनती है, देखा। अरे नहीं बाबू, हमहू सब कहते हैं ना, ना बनाउब अब उतना, जौन बनावत रहे उतना ढेर के ना बनाउब। अब टाइम से काम हम सब कर ले, पूरा खाना वाना बना ले, दीदी कुछ ना करे पड़े, तब फिर बनावा करबे। दुलहिन, एक चीज एका लिख लू। गठिया ले जा सब केउ। हाँ। ई जान लू कि जब तक हम जियत है, जान ले घर दुआर तो सब बना है। हाँ बाबू। जौने दिन हम हट गए, वो दिन जान लू, ई बरौनी से अगर ना एक एक दाना उठाओ तू सब तो कहो दुलहिन का बता देता है। हाँ बाबू, तो अब यह आप पूरा जिम्मेदारी उठाए ना, हमार सबके अब तक ले ना रहा, लेकिन कौनो बात ना बाबू, अब हम सब सारा काम करबै टाइम से। सब चीज घर के अगर काम न करू तो जान लो दुलहिन बहुत जान लिया कोई है। अइयो तो ना बतावत है, सबेरे उठ के खाना पीना जौन आटे तोहार सबके समझे में नहीं आवत। कहू, एक जनी तू कहू, ए, एलुआ बनवाई बाबू, चला काहे ले। एक जनी कही कचालू बनाई, एका काहे ले। एक जनी कहू, चला नाश्ता बनावत है। अच्छा, ई बतावा, ई सब फरमाइशी हमसे मारत या खाली कि बनौबो करबो? नाही बाबू, ऐसन कही देहे रहे है। ये जान ले कि अब हमार दिमाग एकदम खराब है और कुछ ना कहब है। तू सब जितना हमार जान ले कि बाबू, हाँ। इनका से सहूर ठीक नहीं बाटे। का बताई दुलहिन, ये जान ले कि हम सुनत सुनत ही राज पूरा गाँव के मनई कहता है कि ये से नहीं वो सा, ये से नहीं वो सा, बात सोच के एकदम हालत खराब है। ओका नहीं बाबू, खाना बना रहे गन, खा लीन खाना, सब बासन ही ढंगना दे हैं। का खाना खा लीन, अबे हमका मिलबे ना अब खाना। अलग के तभी ना बाटी ने सबे। कुछ नहीं, नाम भरे के यहाँ इनका सबका हम का बताई। एक चीज बता दी, आज के बाद दुलहिन खाना बनाऊ, खाना बनाए के बाद जौन डराम धरे है नइका लाई, उही में खाना दई दू और ताला मार दू। इनका सबका कुछ जिन दू, अब जाए। बाबू, अब ऐसा गलती ना होए। दीदी, अब आप कितना मेहनत ना करे के पड़े, हम सबे अब तक ना करत रहे, आप बनावत रहे, खा लेत रहे, लेकिन अब जौन आप कही वही हम सबे करबे। और खाना पीना आपके बिल्कुल बनवाइन के ना पड़े, हम सबे तीनों जने मिलके खाना ही बनावे, बर्तन उर्तन झाड़ू सब कर लेबे। हाँ दीदी, सब करवा लेबे। हो गया है एक बार तो अब ओका माफ कर दें बाबू, आपो अब से ऐसा गलती ना होए दोबारा। अगर दोबारा गलती बहुत फिर आप जौन सजा दें हमका सबके मंजूर है। आ सुना, हम एका सुना, जौन ई सब बनावत या, एका हमका ना तकलीफ है, तोहार जिंदगी आटे, तू अपने हिसाब से जी सका, तू हम नहीं तोका सबका दबाए के रखे चाहते, लेकिन ई है कि दिन में तू ये में जूझत रहबू, घरे काम न करबू, आय, हम सब खाए बिना मरत ही। ये एक नान के देवर आए, तोरे सबके इतना शर्म नहीं ना कि बिना खाए जाइए पढ़े, बिना खाए जो अटे यहाँ खेते, बिना खाए ऊ करे, आय? अरे नहीं, बाबू कहते अब ना बनाउब, सबके संगे रहिहैं, खाए पी के तब जइहैं। अब खाना टाइम से हम सबे खुदे बना लेबे। अब वही बाबू कैसे बोलत यहाँ, जैसे तीनों जनी कुछ जानबे नहीं करतीन, जान ले। कुछ नहीं बेटवा, इनका सबके आदत पड़ गया, लेकिन दुलहिन आखिरी मौका देत आई, आखिरी मौका। हाँ। नहीं, एकरे बाद मौका ना देब, डायरेक्ट घरे में आग लगाए के हम खुद बर गया। अरे बाबू, ई का कहत हा? बार दे बाबू। हाँ, बस ये जान ले, जा दुलहिन, इनसी गलती मत। बाबू, हैं? खानवा लेता है? दाई दुलहिन भाई, खाना ना खाब, इतना रिस लाग गया कि हम अघाई गए, ये जान ले। खा लें बाबू, अब गलती होई गई ना, दोबारा गलती ना हो, एक बार आप खा लें खाना। हाँ बाबू। ई का खाई तबीयत खराब हो जाए। एक का चीज है, देखा। हाँ। नाम भरे के सबको अलगी बिलगी है। हाँ बाबू। सबका खाना पानी हम देखत हई। आए, वो तीन जने निकल गया, कबो बातों न करिए। एक का चीज है, अगर मेहररुए से घर बनत है और मेहररुए से घर बिगड़त बेटवा। हाँ बाबू, सही है। तो जान ले, इतने आए कि अब चारों जनी जो अटे भेंट ले। ए बाबू। अब बहिन बहिन की तरह जो अटे घरे में रहा। अब भेंटा तो हम जानी। ठीक है। हाँ, ये जान ले और कुछ नहीं। अब जो अटे दुलहिन। जा, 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 जा भौजी, तू ही चली जा। दुलहिन हो। का बाबू? अब जो अटे कहत यहाँ एक दाईं और मौका दे दी। ऐसे एक बार तो और दे रहा बाबू मौका। हाँ, मौका दे रहे, लेकिन इनके सबके समझे में ना आवत है। आवत जाइए, सामने आवा, सबको मिला, सबको मिला, बहिन बहिन समझा एक दूसरे का। ये जान ले, ये हमका ना जनाए कि एक तू उनके घरे की आई, उनके बाबू हैं, उनके काका हैं, उनके दादा हैं, सबको मिला, मिला। चला, मानू मुँह कर। एक बार दोबारा ऐसे गलती ना होए। हाँ दीदी। अब एक बार माफ कर दें, अब आपके खाना पीना ना बनावे पड़े। चलो ठीक है। हाँ दीदी, अब सबके मिल के रहबे, सबके बनाए होए, संगे रहे होए। सब समय से हो जाए। चलो ठीक है, दोपहर के जिन उठू, सवेरे उठू। ठीक है। सवेरे उठ जाओ। जब आप उठी तबे उठ जा दीदी। भौजी, रात की 10 बजे इनका सब कह दो उठाए, तबे बन पाए। भैया, तो वहाँ उठा करा फिर साढ़े 10 बजे। ए भौजी, हम का करे खातिर उठाओ? हमका कौन बर्तन उर्तन धोवे का है? ई बतावा, तू सब अपने पेटे के लिए नहीं उठ के बनाई सकत हा, तो ई बतावा हमका का होए? तोरे सबके सारे हमहू का लेबे, जौन खाए के है। अब बाबू टाइम से आपके खाना पीना नाश्ता सब कुछ मिले। हाँ। चला ठीक है, आखिरी बार मौका बेटवन का देत ही बस। जा, जा, जा घरे में जा। जा आखिरी बार, संझा कहीं अब खाना खाई तम, संझा कहीं का अब। जा, जा, अब का लखतिया, बाबू को सबेरे खाना ना मिला है। कुछ ना बेटवा, खाना ना खाओ, अब संझा का अब देखी, संझा कहीं कितना बजे जौन अटे खाना हमका देती, वो चेक करब बस। बाबू जाना काहे इनकरा सब समझ में आ गया ना, तो ओकर जान ला 2-4 दिन में लाए बढ़ी रही ने सब। ये जान ले बेटवा, कि एकदम जान ला हिरास गया ही, कहत ही, आवा चली बाजारी में जौन अटे चाय नाश्ता कर ली। का बाबू? चाय नाश्ता। बाजारी में चलबे? हाँ, आवा चली। चला, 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 चला। तो बाबू से जान ला पैसा ऐंठे के मौका मिला है। चला बाबू, चला। सुना, अब ज्यादा ऊपर नंगा जी, कौनो चीज कुछ बताउब ना, ये जान ले। ठीक है बाबू। पैसा आज ना है। चला, चला। हाँ, चला। बाबू, ए बाबू। ए बाबू, ये सब सबके वो चाहे बाबू। का? बाबू जाता बाजारे। हमका फुल्की चाहे बाबू। हाँ बाबू। आज लेते ही बाबू, आज बाबू, हमको समोसा चाहिए। का बताए? अच्छा ठीक है, सबको ढंग से रहा, अब सब चीज लेके आवत ही। अब भैया। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, जा। चला बाबू, आज समोसा ले। हाँ, आज लेते ही बाबू। नमस्कार दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया अपने चैनल में भैया स्वागत करत ही। और वीडियो भैया कैसे लागा भैया, जरूर कमेंट के माध्यम से बताइए भैया। और जहाँ जहाँ से देखत हा भैया वीडियो, जरूर कमेंट में बताइए। और ज़्यादा से ज़्यादा भैया इस चैनल के सब्सक्राइब करें और वीडियो के लाइक करें और शेयर करें। और वीडियो कैसे लागवा भैया, ये हम सब बनाए मिल के वीडियो कैसे लागवा आप लोग जरूर बताइए। और जैसे भी आप लोग के वीडियो चाहिए बिल्कुल कमेंट में बताइए, कोशिश करब आप लोग का हम हँसावे का। और भैया और ज़्यादा कुछ ना कहबे, शाम होइ गया है भैया, जय हिंद।